अरे यार दादा भाई, देखा था यार, हमरे मोबाइलिया में यार पता नहीं का गया, उचरा जाता है यार। ये कैसे उचरा जाता है बे? अरे यार, का नहीं कैसे, रतिया मा देखत रहे हैं, देखत देखत तो याद नहीं यार। अरे बाप रे। कुछ तो नहीं लगा, नहीं लगे। नहीं यार, वही। कभी तो ढेर एकदम से पड़ गवा बाटे, देख। हाँ यार। या देख के कैसे मदर बोर्ड उचर गो होए। हाँ। यार, एके कोनो जुगाड़ बतावा यार। तो जुगाड़ तो एक बा। का बता? यही जुगाड़ बा कि पैसा लागी, दुकान पे बन जाई। अरे यार, चला बनवा के यार। तो तोहको चले के परी लेके। चला। ला रखा मोबाइल, चलावा, चली, चला। चला। चले के परी लेके। अरे वही मैदान पुरवा। मैदान पर गया था? अरे सारे मैदान नहीं, मैदान पुरवा है। मैदान पुरवा? हाँ, हुआँ जौन है, जौन रनिया भी अलग आदमी उनसे ये कुत्ता डॉक्टर। अच्छा। हाँ। उनकी मुंड मुंड लगा क्या? अरे वो नहीं सारे। बुखारे उखारे वाली सिरंजी रहा था, ऐसे रहा था। जाने, हाँ, जाने। ऐसे के चाप दे ना। नहीं, चापा था। हाँ। हम भैया हुआँ ना जाबे यार, अब लगवा ऐसे ही। काहे? ऐसे मारत ना। अरे मतलब ऐसे कहीं मारत है, लेकिन आराम से मारत है, समझा? यार, ठीक है, चला। लेकिन पूरी सिरंजी गाँड़ में घुस गया था। अरे यार, दिक्कत हो गई। अरे, हम बहुत डेराई थी यार। आधा घंटा उठे बैठे न भैया, बस झाड़ी जाए न भैया। आधा घंटा। हाँ, एक दिक्कत यह है बस, और क्या नहीं। चला, पहले बनवा ले, कोई नहीं क्या। हाँ, चला पहले मोबाइल बनवा ले, चला। तो मोबाइल बनवाओ क्या? हाँ यार, बनवाओ, बनवाओ, बस। स्टॉप। कहाँ रे स्टॉप? स्टॉप, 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 या STOP। बाप सारे, ई का भाई? वाह, देखा, कहा था स्टॉप, यानी रुक जा। अरे वाह, दादा चला जाता है, गाली ढूंढता है, ना होता। गलत बात क्या? दादा पकड़ के तो लटक जाएगा रहा जी। हाँ यार। हाँ। पकड़ लिया। ना ही रहन दे। हाँ, तो जान दे। मार को। लेकिन यार, एक लगाए हैं, हम ना आएगा उचारा। अरे, ये सारे मर हैं, बोल दिए। हाँ, हाँ। ये सामने वाले ऐसा लगता है। आज चली जाए, वैसे मोबाइल संभाल दे जाए तो। अरे यार, अबे कितना दूर है हमार गोड़ पिराए ना। अबे सारे, ज्यादा दूर नहीं ना अब। हाँ। ज्यादा दूर नहीं, ज्यादा 10 पार होई बस यहाँ से। समझे? हाँ। फार? अरे फार नहीं सारे, फाल। फाल? 10 फाल जौन एका चलत यहीं से फाल मारो तुम। हाँ, हाँ, साड़ी, चल जल्दी जल्दी। ये साड़ी वाला फाल कहाँ है? फार नहीं सारे, फार बताए थे। चल, चल, फार कहाँ है? चला। यार, जल्दी। अरे सारे फार कहा थे, फाल, फाल। अच्छा। बात आ तो फार। अरे यार। फार और सारे दूसर चीज होता, समझा? अरे फार कहा था जो ऐसे शाखा की मोटी ने फार। फार। अरे का फार नहीं है, इसे कर रहा था, सोचता हूँ। चला। चला, जल्दी, जल्दी चला। चल, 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 चला। कहाँ है यार? अबे बा दिखाए लग, चल। अब बा। ये क्या है? ना रे, थोड़ा और कर लिया तो आया। कहाँ बाटे भैया यार? यार, हम बैठा हैं, वहाँ देखा यार। ये यार। अरे भैया, भैया। हाँ यार, भैया, बना दे, बना दे यार। हाँ यार, ये तो एकदम तो टेप, कबे टेप उप मार दिए बे मत हो। हाँ, अच्छा लगा। हाँ बे, ये तोरे स्क्रीनिया ज्यादा ही चमकता है बे। हाँ यार, उज्जर है ना? हाँ। चल, एका पकड़ रख, आज चली जाए ओके नंद भैया के लगे भाई फोन करे। हाँ, हाँ, सर। या ही दुकनिया बाटे। कौन दुकनिया? अगवा दुकान ही है एक पर। अच्छा। आवा वहीं चला जाए, मिली वही चीज। जाने? हाँ। आवा। आवा, चल, चल। चल भाई, चल। चल, ज्यादा दूर नहीं है भाई। हाँ। हाँ। जय हिंद दोस्तों। कैसे छोट होइ गवा? ऐसा ना? नहीं है, तो एक आदमी का ऐसा सारे निकल गए हैं। या देख। कौन है, कौन है? कहाँ हट गया है? यार, छुटकू पकड़ लिया यार, छुटकू धार काम किया है लंगड़ा। बस, ठीक है। हाँ, सारे लंगड़े रहे। कहाँ? कहाँ? वीडियो बनाओ। कहाँ? बनावत तो है। पूजा पे। तो बाप दादा का वीडियो बनाए, यही बना दिया। उनके पास हवा नहीं थे। हाँ, बात नहीं यार। ये ही बस। अरे तो ना करे, हम करब बे। इधर यार, क्या हो गए? हाँ, दोनों तो बाहर नहीं मरा, इससे मरा गया, हाँ? रातन तू पता ना, तो आज खोल ले, मार लेता। हाँ, ये तो क्या बा? अरे, मार, मार, कहाँ है? वो तो ना बहुत है। अभी हम सबको जाए भाई घरे। कहाँ रे बा? हाँ, जाए सब देंगे घरे। घास ओस लगी है, हाँ, बैठे थे। लाइट नहीं रही, मोबाइल चार्ज करे थे। चला, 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 उधरे बनाए जाना थे। हाँ, चलो, उधर। मोबाइल। हाँ, ला, का पकड़, बहुत बड़ी लटक गई। चल, चल, चल।